मैडम जी। हाँ। आई है तू ऐसी, तो जान ले बहुत बढ़िया सिपाही हमें पाई गई। हाँ, उ तो हइये है। अच्छा, ई बताओ। हाँ। ये कुल एरिया में लौंडियागिरी तो ना होत जादे? लौंडियागिरी छोड़ो मैडम। हाँ। अरे, ये बुढ़ऊगिरी हुआ था। बुढ़ऊगिरी? तबकी वाले बड़े साहेब नाई समझाए पाए, नाई कंट्रोल कर पाए। अरे, तो कि हम हाई समझाए देब अच्छे अच्छे कहिया। हाँ। तब? तब एक चौराहा हम जानित है। हाँ। चलो, वही कुछ जन का चालान काट दिया जाए। हाँ, चलो, काट लियो वही। हाँ, तब ठीक है, चलो। ठीक है। मैडम, यह चौराहा है यहाँ पे, ऐसे से केउ निकर ना पइहैं, चाहे जे हो। अरे, निकर ना पइहैं। ठीक है, ठीक है। मैडम, तू टेंशन ना लियो, तू सिर्फ गाड़ी लगे बैठो, यक्कौ जने ना जा सकत है ऐसे से। देखी तो कैसे चला जाते तबकी वाले साहब। हाँ। असल में बहुत नरम रही। हाँ, रही होइया, लेकिन हम वैसे थोड़ी ना हन। वो दरियत बहुत खा जा रहे, को रोए दिया बस, तो छोड़ दिया। चाहे केउ रोवे, चाहे केउ गावे, लेकिन छोड़े के ना है, चालान सबके कटी आज। तो हमार तहार खूब बैठी मैडम, ठीक है? और ज्यादा चपर चपर ना करो। लेकिन एक चीज पूछी, रिसियाबो तो ना मैडम जी? का? हम ही कहा रहे हैं ना। का? कि जैसे घूस ऊस दई के बनी है। घूस दे के दिखा दे तो है हमें। नहीं, नहीं, हइटिया जैसे छोट परत है तहारी। हाँ, तो का बे छोट बाटे, पढ़ी लिखे रहन तो होई गवा। अरे, हम दौरत दौरत मर गए हैं। हे तने एक ठो कम रहा, एक ठो लड़का रहा। हाँ। मार के सब भगाए दीना। वो लड़किन के बात अलग है, लड़किन के होई जात है। हाँ, सही, ठीक है मैडम। मैडम जी, हाँ। जब ऐसे लठिया रगड़ित है ना, अच्छे अच्छे कांपत है। बकचोदी ना करो, अपन काम करो तू। रुक सारे, रुक। कहाँ जाते रे? कौन हो रे तै? ये साले, कौन हुई साले? सिपाही हुई। तमीज से बोला कर। ये एरिया के ही बड़के साहेब तबकीर है, इसे मन बढ़ा के चला गए। वो हम नाहीं होई। हाँ चाचा, ना, ना, आई था, दो ठो लड़चट्टा मिल गए रहे, तो हम आई था। हट, उतर, उतर गाड़ी से, उतर, उतर गाड़ी से। मोबाइल, मोबाइल ले, मोबाइल ले। मोबाइल ले, छोड़ मैडम। का कहे सार तू? का कहे सारे रे? चल इधर आ। अबे तू जाने ना हम। का जानी था? का नहीं जानी? कहा तो मैडम अब मारो, मारो, मारो। का नहीं जानी रे? का नहीं जानी? बप्पा हमार नेता है, जाने नहीं का? अरे नेता विधायक चाहे जो, भला, भला सारे। 200 रुपए के सार वर्दी। ए, सरऊ कागज दे। हाँ, मारो मैडम तो। लड़का हो, नेता का भोसड़ी वाले। बताओ। डर नहीं लागत तू का? हरामी साले। बलाए वो बप्पा गड़िया। अरे पहले कागज दिखाओ सारे, तो बताई इधर। कागज दिखाओ गाड़ी के। यही का बाठी बाठी कूदी है यार। बाठी का? अरे वे बड़ी साहेब हुआ, तुम्हें कुछ पता है लाड़ मुरई साले नहीं के कि वैसे तू लबर लबर करे हो। बताओ। कागज वागज कुछ ना है, जो झाड़ू खाले को उखाड़ लो खड़ा है। सीज कर देब गड़िया पर चली जाए थाने आप। ये जो औकात है इतना सीज करे का? नहीं ठिकाना डंडो, मैडम जी पकड़ो तो। चबिया पकड़ो। का कही साहब? का कही? बैठ। बैठ सारे, बैठ। बताओ, बताओ सर, बताओ। ना मुँह मुतवा दी हम तो ऊपर। भला सारे, के होई तो? सारे तारे उतर जाए ऊपर। कौन देखी तो कौन उतार लिया था इसे वर्दिया। तोर बाप का नाम तू मारो मैडम। बिगाड़ू। कौन है रे? बिगाड़ू। कौन है? लगा फोन ले। बिगाड़ू चाहे सिगाड़ू हुआ। ये सब जाते हैं, इन्हें तो ना रोकत हो। का? अरे तो ये सब सवारी ढोत है ना, उन्हें का रोकत थे हुआ। अब लगा सारे फोन तो बताओ। लगा। लगा। तो पे कहो पे। भला। बड़का लड़ू बना हो दोनों जने। मैडम, तू ओका मारा करो, काहे खड़ी हो? कहाँ बप्पा? अरे, एक जनी हमें पकड़े ही। हाँ, पकड़े ही ना, आई तो नहीं तो मारी उठा रहा बाजी। एक जनी हुआ क्यों का नाम, कुछ नाम हुआ पता ही नहीं, केहू का लड़ू बना। दिल लगना नाम है। तो वो सिपाही हुआ सार, ऊपर ना बिलगात वर्दिया का। जौन ठिपका लाग रहा था, वो कहाँ गए? ठिपकवा भुलाई गई मैडम, जाने हो, वहीं रखा है चौकी अब। तोहरा तो नाई लाग है। तो वहीं भुलाई गया ना। आओ बप्पा, तू जने हमें पकड़े ही, मारा तो आ रहे थे। हाँ, आवत हो। आवत हो। आवत है, बे रुका रहो। देखी थे कितना बड़ा हाँ, देखी तो एक बा पता चली अब, ऐसा आवत हो। फोर व्हीलर, फोर व्हीलर आई अब। हाँ, हाँ, देखी थे कितना फोर व्हीलर आवत है। हरामी साले नहीं के। लाओ, चालान काटी मैडम। बाप के बल पे उड़ा थे। अरे, मोबाइल लाओ। बल पे उड़ी, जब बप्पा हमार नेता है तो के करे बल पे उड़ी? तो देखी तो कितना बड़ा नेता है वह। चालनवा, लनवा, बहिन ना काटो, बड़का लड़ो। जी, रुका रहा, पे थोड़ा देर बात करी। हट, हरामी। ए! हट, हट। चूतिया साले। दिमाग उमाग खराब है, कौन हो रे? बप्पा हो साला। पर हो। ए, का लिए बा? तमीज से बोले। कहिया तू आई है इतना भाई? अबे जल्दी है तो आ ना। अबही हमरे बारे में तुहे नहीं पता है। बहुत अच्छे जानी। अरे मैडम, अडरो के लठिया लेके काट जा रहे हो। मारो लाठी, लाठी। पकड़ मोबाइल तो बताई। मारो सारे कहीं। के हो तू हो? के होई? हाँ, के हो तू? नेता होई, कहाँ का नेता हो? कहाँ नेता हो? कौन पद पाए हो? तोहरे सस का ना। ऐसे झटोकरहा नेता हो, इधर उधर दौड़त तोहरे तो गल्ली गल्ली। मतलब कुछ ना है हमरे लिए, ठीक है? ज्यादा परपंच ना करो, चल ले। ए मैडम, तू काटो तो बताई। तोहरे इतना औकात है। चालान काटो। चाबिया ले। चालान अगर कट काटो, चाबी हम ले। चालान ना कटे के चाहिए। और कट गए तो का कर लेबे रे? काहे कट जाई? कट गए। कौन इलीगल काम किहा लड़का हमार? का सारे? हट, हरामी के कुत्ता। नेता लड़ाऊ बना है। बस तू औकात में रहो अब। अब ज्यादा फाजिल बात मत करो। तू मार। हो रहे। औकात में रहे। अच्छा, नीचे करो। का करी? नीचे करो भाई, खड़ा है, मारो तू। डराते तुमका? अब तोहरे वर्दी के लिहाज करी थे ना। नहीं, का कह लिया तू? अब हुआ जौन भगवान जानते हैं। नीचे करो हाथ। ज्यादा तू काटियो चालानवा कि नहीं काटियो? हाँ, 2000 का काट दिहन। तब ठीक है। चबिया कहाँ है? ले ले जा सारे, भाग। कौने बेसिस पे चालान काटेउ? कौने बेसिस पे काटेन? न एकरे सारे के हेलमेट है, न गाड़ी कागज है, कुछ लिहे ना है। अरे लोकल में चले के लिए कौन हेलमेट चाहिए? काहे, लोकल में गिर के मर जाओ तब? के मर जाए तो हमारा लड़का मरी। ई सार जाहिल है। अब भाई, मैडम पकड़ के बप्पा खत्म हो गए। देखो, हाथा पाही ना करे पड़े। वो 302 का डराई था, पुलिस ने बताई। लाड़ का नेता, नेता हाँके रहे यार घर हमसे। मारे ना सारे का तो थोपी। अरे सारे मारे क्या ही पुलिस वालन करे? तै का पता है भाई लड़क फिर ले ही। अब ई नेतागिरी ना अपने घरे दिखावा करो, जैसे पटीदार मा कि हम नेता हैं। अपने घर के नेता ना है, हम बाहरे के नेता होई, समझो? बाहर एक नेता हो, एक ठो बुशर्ट पहिर ली नहीं और बड़की नेता बनी। बुशर्ट ना, चालनवा तोहे बहुत महंग पड़ी साहब, एक बात जाने रहो। है, जौन करवाओ को करवाए। मैडम जी, आए थे थाना, दोनों जन के वर्दिया उतरी। उखरवाए ले आए। का उखरवा ले भाई? ऐसे चाहे जो। का कहती रे? मार, मार, एक मार। ठीक ना डरवाओ हमें। अब वही काट बहाए दे, बेइज्जत कर दिया तुम्हें। बेइज्जत कर दिया बो। आपन इज्जत बचाओ ले, सोचो कैसे आपन इज्जत बचाई। गाड़ी लेके भाग, भाग सारे, भाग। ना सौवा वो फोड़ आ रहा, भाग सारे। सौवा फोड़बे तोहार बाप दीन है सौवा ना। क्या है? या पता नहीं कहाँ खाए घटा रहे बैठे हैं, ताला लगा खड़ा है। निकालिए वाकई। जाए दियो। हमारा कह दिया। कालिया सालिया सारे पता नहीं कहाँ बैठा रहा थे। चाय पीना रहा वही। हरामी। चाय पिया हम घूस ली था, घूस लेको तो छोड़ दी। काटा चालान। देखियो। तब का? कितना टाइट सिपाही हैं बताओ। बहुत। आए? टाइट सिपाही? तब? तोरे कहे से यहाँ दई दीन है? वैसे मैडम तुहू टाइट ही, तब केवल लूज रहे। अब वो तो लूज रहबे करी ना, ऐसे थोड़ी ना क्यों हिम्मत रहत कि पुलिस वाले से बोल दिए। हम ना जाए देब, चाहे जो ना जे, चाहे जे आ, जो देखी बस। मैडम जी, का? हम टॉयलेट का आई? नहीं, काम पे तैनात रहो पहले। अरे तेज लागे बोलो ना तो ऊपर हुआ था मैडम। नहीं, नहीं, पहले काम पे। हाँ, वो तो है मिला। ए, रोक रे, रोक। का साहब? भागत काहे सारे? कहाँ भागे? तो साइड आ रहे हैं साहब। तो तू जा रहे हो ऐसी तो ऐसी का चाबी निकाल। अरे मैडम, चबिया काहे निकालत हो झूठ? अरे उतरो, चेकिंग लाग है, ऊपर से आदेश है। हाँ तो उधर ही से कौन डराई थे हम? दिल्ली से आदेश आवा है। दिल्ली से? अकिल कटवा में है, जाए के चार जन के चालान मार दिए है। तोहरे तो लगे पुलिस गति देखात ना आए हो। कौन से प्रूफ देख? अरे, मैडम मारो ना, प्रूफ देख। हमरे मुड़े दवाई चल सका, हमरे मुड़े मार तो पट पट। मूड़ पिराए चाहे जौन चीज, लेकिन मैडम जी बहुत तगड़ी ही। अरे बहुत तगड़ी है। हुलिया बेकार कर दे मार अरे हम देखे ना जब से हम कांपी थे थर थर थर, इतना तगड़ी ही। पहली बार जब आए रहे चौकी अपना। अच्छा। अब का बताई, टॉयलेट कर देना दोस्त। अरे बाप रे बाप। और का? मैडम जी, गलती हो गई लेकिन वो हमसे। दोस्त कहे, दोस्त ना हो जाए। हम कौनो ऐसा गलत काम करबे नहीं किए, हमरे पास कागज वागज सब कुछ है ना। चेक करो। अब क्या चेक करबो, जब बताएं तब। मोबाइल में रखे, दिखाई देते हम। रुका रहो। लियो मैडम जी, पूरा देख लियो, लियो। लाइसेंस है, कागज है, सब कुछ है हमार, बीमा है। कुल है मैडम, हाँ, हेलमेटवा, हेलमेटवा, हेलमेटवा का? अरे तो हमारे आते ही बगलिया गाँव है तो वो ना माना जाई, हम डिग्गी चेक कराओ। डिग्गी चेक कराओ। डिग्गी में कुछ हम बिल्कुल डिग्गी चेक कराओ। साग सब्जी धरे। अरे साग सब्जी। कहीं तो हट, हरामी साले कुत्ता। अरे कहीं तो वायरस हो जाए। नहीं, डिग्गी चेक करो। अरे साहब, है, डिग्गिया ना चेक करे, डर कैसे, कैसे नहीं डर लागत? मारो। हट। चेक करो साहब, डिग्गी। डिग्गिया। चाकू, चाकू लेके अरे मैडम, सुनो। कहाँ जात हो मजनूगिरी करे? हाँ, कहाँ जात हो, कहाँ? अरे मैडम, हमारे घर में सब्जी काटे करती मंगाई से खरीद सब्जी काटे वाला हुआ है, सब्जी काटे वाला अरे कबो कबो मुर्गा बकरा काट दी थे उससे हम। ई सार हत्या करत होई, आदमी का हत्या करत होई। हत्यारा हुई। अरे हत्या करी तो पता ना चलता आप लोग का, मर्डर होत तो। मर्डर होत? हाँ। तीन मर्डर भवा है चाकू से मैडम जी। यका भेजे के परी फॉरेंसिक वाले चेक करिहैं कि एकर जोन ई कुल लाग है यहाँ पे, ई मनई खून अरे की बकरा का खून है साहब, अभी परसों काटन है हम। बैठ सारे, ऐसे बैठ, बैठ, बैठ सारे। चालान काटो इसका। अरे मैडम जी, चालान ना काटो, हम बहुत गरीब मनई हैं। देखो ना, गरीब आदमी हो। अरे साहब, भाई साहब, मान जाओ, का गोड़ पकड़ ली साहब, ना चालान काटो, बहुत गरीब मनई हैं हम। का रे सारे, का मान जाई रे? अरे लीगल सार काम करबो, भाई वो ओकर चेकिंग ना तोरे पास हेलमेट है, और ई का लेके घूमा? अरे मैडम जी, सब्जी काटा लगता है, चक्कर बताए, का नाम डट्टी सब्जी काटे वाला नाहीं होई। मैडम जी, कुछ अपने आवत सौ पर रखे हैं, इतना बड़ा तो नाहीं चक्कू रखे, उनके ततई बड़ा है, इस काम चल जाता। तो हमरे घर इतना बड़ा बड़ा आलू रहा है ना, तो काटे में बड़ा चक्कू लागत है। वो इतना बड़ा बड़ा, अब एक कठ मारब। अरे फिर वह बात करते, हमरे बहुत बड़ा किसान है मेरे बप्पा। किसान है? हाँ। किसान के एकर बप्पा नाहीं रहत है। अरे गंजी हमरे ट्रक में लद जात है, इतना बड़ा बड़ा गंजी होत है। ओका ए, बकचोदी ना, पकड़े के बाद ऐसे दुनिया बकचोदी सब ओए ना। बतावत है। अरे साहब, एक चक्कर का है, मान जाओ। मैडम जी, कह देखो, ओटीपी गिरा हुई 5000 के। देखो। 5000 के? बिल्कुल। हाँ। अरे, ये का करे, चक्कुया दे दी? हाँ, दे दो, कुछ लायक थाने पे जमा कर दी है। और का चौकी पर कार ले आओ और जमा कर दी। कागज बनवा ली थे कि हमरे पास इतना बड़ा चक्कू है ना। हाँ, तो कल लाइसेंस बनवा लियो। ला मैडम, चबिया तू देबो अब। घुनघुना साल लगा के चलत है, चूतिया हरामी। तब का पायल पहिर के चली, छम छम बजाई? हाँ, उ छिनरईपन करत चलत है, घुनघुना लगाई के। मैं तो तोहरे ऊपर डाउट होत है। हेलो मैडम। भाग जाओ, नहीं तो भाई। कही थे। डाउट होत है हमरे ऊपर। निकल साले, हरामी। हाँ, तो जाए थे ना। गलत साला। ले लाठी पकड़ो। मैडम। का? असल में यही बात है ना, ऐसी के कुल युवा नेता बहुत है। युवा नेता? हाँ, खाए कटत ना है सारे इनके। और एक ठो चश्मा खरीद ले हैं और कुर्ता पैजामा। अरे, हुलिया हम बदल दी। हाँ, युवा हृदय सम्राट बन जाते सारे। हाँ, तो उन्हों सबका थोड़ा इलाज करे रहा। सबका इलाज होई, तू टेंशन ना लियो। तो अब का करी मैडम, जैसे अब चला जाए कि और कहूँ कि यहीं कुल देखा जाए? ना, चला जाए अब। चलो अगले चौराहा देख। हाँ, चलो अगले वाले। चलो आओ बैठो। और मैडम तनी बा पिछड़ के बैठा करो ना, दिक्कत होत है। जैसे ही गद्दिया जोन अकवा लागे वही पर रहा, ऐसी ना आयो। तो पिछड़ गई तो बैठी था। यही पाए आदे कंपनिया वाले चीन्हा मारे कि तू ऐसी रहबो और चलाए वाले ऐसी रही। हाँ, ठीक है, चलो बैठो। वहाँ से आधिया सवार है, चार चालान काटे कहिया। अच्छा। और यहाँ दुइये चालान भवा। तो दुई माना हो पाई मैडम? ना, कहूँ यक्के चालान और हो जात तो काम हो जात। मैडम बहुत फितूरी है ना। हाँ। अब भाई चलो कहूँ खड़ा होई के मोटरसाइकिल काट देब ना, गाँव के आदमी गंवार उन्हें का पता। हाँ, वो तो गंवार होते ही। तब? हटी हो। चलिए था देखिए था। हाँ, चलो। ई कौन मेर गाड़ी चलावत हो? अकिल ना है तोरे? अरे मैडम जी, गलती हो गई, असल में डिस ब्रेक है। गलती कैसे हो जाता? ठीक से नहीं चला पाई तो तू। गलती हो गई। पिरात तो ना है मैडम जी? का पिराई? अरे चटाई तो नहीं गई, वही कही। नहीं, नहीं, हम चटान ना है। ठीक, मोबाइल ले लाओ। लियो। असल में जाना नहीं। हाँ। यह दे गाड़ी खड़ी। अब हाँ। काट दी थी, हमरे सबका देखो ही तो है। दिखावे थोड़ी जाते हैं। काट लियो, काटो। ई का साहेब? ओ साहेब। कौन हो रे? ई का करत हो? चालान कटत। चालान कटत। चालान कटत, खड़ी गाड़ी है, कौन चालान? रोडे पे के कैसे खड़ी आवे के? रोडे पे का खेत के बगली खड़ी है, खेते आपन देखे आए ना। तो खेते में ना, ना, ये सब नहीं भाई, चोर उचक्का बहुत ये सब। ई कौन नियम कानून है भाई कि खड़ी रहे ओके काट दो? 5000 कर बाबू कट चुका है तुम्हारा। हेलो, मैडम जी पकड़ो। ई जबरदस्ती तोरे सबका है? हाँ, जबरदस्ती। जबरदस्ती ज्यादा ना बतवा ना, बड़े साहेब ही अब जुड़ता है, अंचक पंचक अरे, बड़े साहेब हो, छोट साहेब हो, हाँ? ज्यादा बोला थी ते। अरे, अब जबरदस्ती कर लो अपने वर्दिया पर यहाँ, चाहे जौन। हाँ, तो चुप्पे मारे रहो। हाँ। हाँ, तो चुपचाप रहो बस। तभी कौन भाई, सब चीज हमरे पास उपलब्ध है। वो हेलमेट वेलमेट ना दिखाओ। हाँ। हाँ, वैसे कुछ ना हो। तू रोडे पे काहे खड़ा करे रहा? ऊपर से आ जा सहरा कि जैसे रोडे के ऐसे तनी भर साइड पे अगर पक्की पा है, तो तुरंत काट दियब। अरे अच्छा ठीक है, जाओ कटवा लो, हम भर देबो का? हाँ? का भर देबो? अरे चालानो भर देबो, हाँ, तो भर दियो। लेकिन अब गलती किया तो भरबे करबो। हाँ, करब भैया। कोनो कहे वाली बात है? जाओ, जाओ। जाओ सर। काहे जाई? तहार हुआ रोडवा? अब रोडवा हमार ना, गड़िया तो छोड़बो की? सरकारी आदमी हम, सरकार के लेके जाओ। हाँ? निकर। चालान फोकट में काट निकरो, ना तो मैं फिर काट दिया पाए। अरे कई दाई कटबो, काट दो, जाई, जाई, आओ बैठो मैडम, तो बताई। ये जबरदस्ती है तोहार सबके, तो रोज चलत है, कटबो चालान सबके। चलो। दुविधा तो ना हुई, तू ही बड़ी साहेब। ना, कोनो दुविधा ना हो, चलो। हाँ। उतरो मैडम। चलो। नवई चौकियो बना है भाई, प्लस्तरो ना बना है, हाँ, ये लाग है। प्लस्तर होइगा, पेंट वेंट नहीं हुआ है अभी। तो जैसे वो ऊपर अफसर से बतवाओ, ई का जल्दी व्यवस्था करवावे। हाँ, हाँ, होइ जाई उ जल्दी है कुल। तब का करबो मैडम, बैठा जाए। हाँ, बैठे खाइए है, और का करबो यहाँ। साहब, जय हिंद। जय हिंद। साहब, एक हमार रिपोर्ट लिख दियो। रिपोर्ट? हाँ। पहले चक्कुया लाओ। ऊ साहब चक्कुया भुलाए गए, पता नहीं कहाँ गिर गवा, इतना मारे रहा हम, सब पता नहीं, बस कहूँ खेतों में गिर गवा, मिलबे नहीं करा। चक्कू चाहे तू लेंस लगाए खेलो, लेकिन ओका लाइके जमा करे के पड़ी। हाँ साहब, हमरे खेतवा में गिरा बाटे, सिंचबो उचबो कहियो, जोतइबे मिली तो लाइके दे देबे। तो कैसे रिपोर्ट लिखावे के साहब, भाई? हमरे गाँव के गेले चिरौजी हुआ, हमरे गाँव साहब, हमरे गाँव के गेले चिरौजी हुआ साहब। हाँ, हाँ। वो हमरे घर के कहीं निकलते गली हमरे गाँव में यहाँ। हाँ, हाँ। और वहीं जाके भोजपुरी गाना गंदा गंदा बजाए के हमरे मेहरारू सुनाते हैं, कल यहाँ तो बजा रहा दाएं बाएं हिले इन दोनों इंडिकेटर। चुप सारे नहीं कहे। मैडम जी खड़े साहब बदतमीजी करत। अरे तो दोनों पूरा बतेबे ना मैडम जी। हाँ, हाँ, सही है, बताओ, बताओ। और फिर एक दिन लगा रहा भतार मोर सलेंसर छुआवे और फिर दिने पर दिन दोनों लटके, ऐसे ऐसे खराब खराब गाना बजावत, हमरे मेहरारू सुनी ना, हमरे ऊपर रिसियात ही। अब मैडम जी का जौन ऑर्डर रही, जौन करब। मैडम जी, हमें इंसाफ चाहिए। चिरौजिया पकड़ के लेके आओ, मारत लेके आओ। हाँ? अगर हमें इंसाफ ना मिला तो यही सुसाइड करके सबका फंसाई दे। ना, ना, इंसाफ मिली तुमका। ये कौन बात, हम दिन पर कामे चले तो हमरे खिड़की लगे जाए, बैठ के बजा बजा बढ़िया साउंड में सुनावत गाना। तो बदचलन तो नाही तोहरे मेहरारू? अरे, देखा तो मैडम जी को मैं बतवात है। औरतन के बारे में ऐसे ना बोलो। मैडम जी कौन औरत हुआ? नहीं, नहीं, बहुत संस्कारी। वो हरामी होई साला। हाँ। तो साहब उनका पकड़ के लाओ, हमरे सामने कहा उनका। अच्छा। हाँ। तब मैडम जी जाई पकड़ लाई? जाओ पकड़ के लेके आओ, चाहे जहाँ होई, जौन चीज करत रही वैसे पकड़ लाओ। हाँ, पकड़ के लाओ साहब। चल बैठ, यही लागे। हम चल, चली साहब? हाँ, चलो बैठो। जाओ। हाँ, नहीं, घरा कैसे पता चली? चलो साहब। लठिया निकाल सारे। मारत लेके आओ। अब मरबो ना कैसे साहब, पर लठिया हम ले चली थे। अहे मैडम, जा बंदूक निकाल लाई के बंदूक लेके हाँ, बैठो, हाँ, अकेल उचित नाहीं परत। ऐसी डांटे बहुत आदमी। जब से यारवा आँख बा मरले, जब से दिलवा धड़के, दिन ब दिन दुनौ लटके। देखो साहब, वो अपने मुँह से कितना अश्लील गावत है। कौन अश्लील गाना? गाना हो, हम गाई थे, तोहार का जात? घर लगा का करे जाती गावत ही रे? तोहरे घर लगा? हाँ। मने ई रास्ता हुआ, हम जाए थे, तोहार का जात है? तो हमरे खिड़किया के लगा जाए, तो हमरे मेहरवा गाना हो, दिन ब दिन दुनौ लटके, कुछ लटके साहब, और का? हरामी साले। मारत का है साहब? छिनराई करत हो सारे, पटक के मारे चूतिया साले, छिनराई करबो साले। और मारो साहब, के मुँह मारो सारे। कै दिन आवा? 3 दिन लगातार आए है साहब। काहे ऐसे? काहे ऐसे? काहे ऐसे? नहीं, ऐसा काहे ऐसे साले? हरामी कुत्ता। पटक दे सार, छितराए जाबो। गई बे सारे? नहीं। गई बे? नहीं। गई बे सारे? गई बे? साहब, एक झापड़ नहीं साहब। मार ली। मार लियो। और मार। दो ठो मारिन साहब, तीन मार। साहब, हमरे मेहरारू का घंटा घंटा गाना सुने बा। हरामी साहब। बचा लो साहब। घंटा घंटा गाना सुने बा, साहब। तो शोर तो साहब पुराना मारे मार डर बे इनका साहब। नहीं, नहीं, ज्यादा ना। उठ सारे, उठ, उठ, चूतिया। साहब, इनका थाना ना ले चलबो। साले चल थाने पे, अबे मैडम जी तुम्हें करी हैं। अब बहुत सख्त मैडम ही। हाँ। और एक तो लेडीज के मैटर है, अब तुम्हें मार डालिए साले। चल बैठ। गाना भाई तो सुन रहे बैठ साहब, सारे, और बैठ। का? साले अपना सुनना, हमरे मेहरवा का सुनावत है? अरे बैठो हो। जो कानवा में टट्टी डाल ली है। अब टट्टी डाली थी, चलो अब मैडम के पास कहानी है तो पता चली साहब। मैडम की का करी? उतर कुत्ता साला। ले मैडम, ये वो साहब हमरे मेहरारू का गाना। ये साला औरत को छेड़ता है। अरे कौन है औरत का छेड़ मैडम जी? इनके मेहरारू का। कौन है तोहार? हमार ब्लड प्रेशर। ब्लड प्रेशर के मेहरारू को गंदा गंदा गाना तू सुनावत हो। मैडम जी, उसी रास्ता तो हम गाना सुनत जा रहे हैं खेते अपने। नहीं, तो तू काहे एकरे मेहरारू के गाना काहे गाए? कौन गाना गाए थे? मारो, मारो, मारो। हल्का मत बेइज्जत कराए, छोड़ी साला, हरामी, भड़ुआ कहूँ के साला। और जौन कुत्ता। जौन आदमी औरत का इज्जत नहीं करत ना, ओकर जे कोनो अधिकार नहीं। मैडम जी, बात और बताई। फांसी की सजा दिलवाए। ए मैडम, हम बोले लेके ऐसे ताक दी थे सारे। हाँ, मार देगा। हाँ। नहीं साहब, दागे मैंने तो कोर्ट कचहरी करे कोई हमने। मैडम जी, एक बात और बताए, बात सुन लेबो, तू कान करे अंगुरी दबाई। का बताओ तो? ये मैडम जी, जैसे गाँव में कोनो लड़की नहात वहात थी ना, तो सार चुप्पे से छत पर खड़ा होकर वीडियो बनावत थे सार। वीडियो बनावत थे तू? नहीं, वीडियो बनावत थे मैडम जी, हम नहीं बनाए। इनके मोबाइल चेक करो, पर देखो, इन वीडियो चेक करो। चल मुर्गा बन, मुर्गा बन तही लागे, बन मुर्गा ही लागे। नहीं, कहीं हम बनबे कि नहीं? काम नहीं करते, बन, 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 बन। बन मुर्गा। फट, फट, पैंटिया फाड़, फट। अच्छा, बन, बन, बन सारे, बन, अरे बन। अभी का? तुम्हारी ना मैडम। चलो इधर खड़ा हो तू। हरामी साले, छोड़ब तो ना चाहे जेका सार बलाए। छोड़े के नाहीं बहन है आज। हाँ। अगर मैडम छोड़ देबो तो हम एसपी खिया जाबे। नहीं, नहीं, तू टेंशन ना लियो, ये नहीं तो इनके आज डंडवा कहाँ बा? जा, जा, मैडम, जा। मार पिछवा से, चितरा मार दूँ। रहन दे, रहन दे, रहन, मरी जाई, मरी जाई। साला कुत्ता औरत के छेड़ी है, फिर छेड़बे, बताओ, छेड़बे फिर औरत का है? हम तो कहते तो अपने मेहरारू ले आओ, यही तो बताई। यह मेहरारू कौन काम में? ना, ना, मेहरारू कोनो काम वाम नहीं भैया। हमें तो लागत मैडम जी, हवलदारो साहब छिनरा देखात हैं। ज्यादा फालतू ना बोलो। तब तक हमरे मेहरारू बोला, हम लिखवा नहीं रिपोर्ट तो कौन झूठे जाए नहीं लिखो, अब इनसे पूछो। ए मैडम, हले ये डंडा ले मुंह खोस दियो तो। काहे उल्टवासी बतुआत हो? तो वैसे कहता है। हम का कहना? तुम्हें कौन जरूरी है उनके मेहरारू काहे कहीं आवे? हम कह के जाने लिखा पढ़ी करे के पड़े, तो कमवा लागे दस्तखत हाँ, तब जब लागे तब फोन कर, तो चलिए। हाँ। हाँ, तब तक के लिए हम जाए थे घरे, अब भैंसी का ना, अगर ना जाए पाओ तो यहीं रहो, जैसे हम गाड़ी से हम जाए दस्तखत कराए लाई मैडम। काहे तू मार खाबे हो का? हाँ? चुपाई मार के खड़ा रहो। तो मैडम जी हम जाए तो हमरे भैंसी का कोयर बाल है। हाँ तो जा, एका लेके जाओ वहाँ, कहाँ लेके करो? साहब ले जाके अंदर बंद करो ना। हाँ तो तू जाओ, हम देखें। ले जाओ का बंद करो। छोड़ दे जा साहब। काहे छोड़ दी साहब? ऐसे छोड़ दिया तुम्हें? तू चाहे जेका बलाए लियो, नेता मंत्री चाहे जेका, नाई छोड़ब तो नाई छोड़ब और मुकदमा लिखब। हम बलाए लेब साहब एक दिन का। अरे बलाए ले सारे, जेका बलाओ सारे, कौन नेता आवत है, देखी थे। देख रही तो कौन नेता हुए? मैडम जी सिर्फ आदेश हमें दिहा रहो बस। आदेश है। हाँ, हम तमाम नेता के ना ऐसे ऐसे वो छोड़ाई दी थे। हेलो, नमस्ते नेताजी। नमस्ते टुटपुंजी, हाँ, नेता कौनो सार हुई, एक एक पैसा मिलत हुई। हमें पुलिस वाले उठाए लाए हैं चौकिया पे हियाँ। तो चला आवा जा, देख लिया जा, मारी है बहुत लाठी लाठी हमने। हाँ, उन्हें ब्लड प्रेशर है, कहते कि हमें मेहरारू के सामने गाना गावत हैं। रख सारे फोन, रख, रख सारे, बहुत, बैठ, बहुत है। फोन लो, एकर फोन लो, अभी तक फोन नहीं ले। तो बताई। दे फोन, फोन दे पहले। भीतर रुक जाओ मैडम जी। बस। अरे नेता। आवते भैया नेताजी, अब मैडम जी, हमसे बर्दाश्त ना तो रोकियो ना। हाँ, हाँ। हाँ। ये अगर नेताजी का लड़कवा आ गया। जैसे का बात है? ये का, एक जने ये तो साला वो है, वो जो पकड़े ना हो। चल, पहले कौन बात है फिरोज भाई? वो का जान तो ब्लड प्रेशर हुआ कहिया? हाँ। वो कहते कि हमें सामने गाना गावा चलत है मोबाइल। मतवा? लठिया धइ लियो। काहे लठिया धइ लियो? बात, बात कर सारे, बात कर। बात कर। कौन है वैसे पकड़े हो? बप्पा ना रहे, हम भेजे ना कि दादी। हाँ, हाँ, तो बताओ, का बात है? जैसे का कहा चाहत हो, बताओ। वह का काहे तुम मसलत हो यार? तो बताइबो। अब तू का क्या कह रहा, बप्पा कहने दे। बप्पा जाते कहूँ वाला कहने दादी। का लिए आया तू चौकिया पा? तोहर के बुलावा रहते का सारी? ये बुलाई रहा। तू का करे आए हो? मौत के कुआं में खुदे आए हैं ये। का करे आए हो? कहाँ मौत का कुआं है? आए हो तू सार का करे, पहले जब निकालो। इन्हें छुड़ावे। छुड़ावे आए, मार, मार, मार। झांट भरे का थाने, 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 थाने पड़े को का तू? बैठ, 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 बैठ। ज्यादा हुआ था। बैठ, बैठ, सारे तब पता ही। बैठ, बैठ, बैठ। चूतिया साले। हम मैडम जी कौनो साले नेता सेता का बात ना सुन पाई भाई। वही तो। हाँ। कौन? हल्के में लिए थोड़ा। हाँ, हल्के में अरे लिए। मार जब सार 12 मंडो फाट जाए कहा। 65 किलो का जब बप्पा। 65 होता है, 66 हुआ है। रुका रहा, बनाई तुम नहीं। ये लो देखी था। ना, रुका। बस, सारे कहे कौन नेता? ये चक्कर भाई बेइज्जत के ना सार कहाँ बताई। तब कितना जाने रहा हो की? आवे दो, आवे दो, देखिए। ना वो वर्दिया उतर दे तो कहो। बोला। सुना ना हो मैडम जी कौनो चीज का, हम बताई दी। बा, हमें भेजे रहा फिर यहाँ पेली पटक कर। मारा थे, आओ तू अपना। आओ, ए लक्ष्मण रेखा वो खींचत है। ई का फालतू काम करत हो तू? जल्दी आओ। आवत है भूखा। हाँ, आवे दियो। अब की गुस्सा है का आवत है? अब की कट्टा लेके यहाँ की देखो। आओ। अरे कट्टा लेके है तब तो सार का भेजी दिया बा, चारा। वो तालियावा तो हुआ है। आओ दे सालो का। अरे मेरे तो पप्पा। आओ तो भैया आप। अरे नेताजी। या देखो बप्पा, भेजो राम में मारी ना पटक पटक के। काहे मारे लड़के को? बड़े साहब से बात कर। नीचे उतर, पहले नीचे उतर। मने कहाँ तोहरे सर पर खड़ा है? नीचे उतर, पहले कही दे, नीचे उतर। ए मैडम, जोन कहीं चले, उधर चल, चल। चूतिया साले। काहे लड़के मारी? काहे न मारी? काहे मारी? कौन काम किया है गलत? गलती करे है ये। कौन गलती किया है, बताइबो? बताओ कौन गलती करे है? ये बताओ। का बताई? कि केहू बहन बिटिया कहूँ रहे तो तू ऐसे गंदा गंदा गाना बजाए जाबो? के गंदा गाना बजावत? यही। ये बजावत रहे। केकरे घरे बताओ रही? वो जो जैसे ब्लड प्रेशर घरे से रास्ता ना है, हम गाना बजावत जा रहे हैं तो कहा था कि हमें बहरवा सुनाओ। तो रास्ता में बजाए सकत हो, रास्ता सरकार के हुआ है। का कहे साले बजाए सकत हो? पटक के सार मारत तो सार नेता बन के जो 10 रुपए के सदरी पहिरे हो। साहब बस, बाहर वो देखे ना, वो देखे। चौकी मार, अब बना देबे तो हाँ। बना सारे, बना। ठीक है। बना सारे। मार, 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 बना। कालियो, इज्जत से रहो। मैडम, औकात में रहो तुम। तू औकात में। 1 मिनट में पे वर्दिया तोहर, अब जाने कहाँ चला जाए? वर्दिया निकलो, अब्बा धरी थे एक ठू। कहाँ का नेता हुआ सारे? कवन में नेता ही, पहले बताओ, कस नेता होता है? कस नेता हुआ? हाँ, कस? नेता कस रहा था? क्यों जानत है दो नेता के बारे में नहीं पता है तुम्हें? क्या जानत है तुमका? बड़ंगा बड़ंगा ठू वर्दी पहले मार के उछर माछर भवा है। बड़ंगा पहिरे हैं। का कहा थी रे ते? देखो, मैडम, देखो तू। का कहा थी ते? परियस करावा है, ठीक है? चाहे जन करो। हटाओ, हटाओ, बताई। ना हटाई। टाइट करो मैडम, ये हमें ना कांतरे ना हटाई। ते ही लागे सदरिया उतार आपन, उतार ही लागे। सदरिया का करबो? उतार ही लागे तो उतार। सदरिया तू का करबो? उतारबे कि नहीं? उतारबे कि नहीं? उतार नहीं, मार, मार, मार पीछे से। उतार सदरी, उतार सदरी। सर, अरे यार, सदरी बहुत सदरी है नहीं। मध्यम क्वालिटी का आई गई आपकी। क्या समझता हो सारे? ते का किया जाना था? काल जीता रही थे। काल जीता रही थे। जिला परिषदी लड़ा रहन, हार गया ना भाई। दलाल सारे तोरे से दलाल पहुंच नहीं से लड़ते। दलाल दिखाई थे तुम्हें। कै वोट पाए रहे हो? कै वोट पाए रहे, बताओ रे। कै वोट पाए रहे? हाँ। 365 वोट पाए। जिला पंचायती साहब 365 वोट पाए रहे। मने कम अच्छा 365। कम देखा। 365 मनई दिहिन हो, जाने हो? सारे हराम। ये है मैडम, ऐसा है कि दोनों जन का जेल भेज दी थे। तो जेल में तो जाई है। और अब ये बोले तो ये सारे भेज दी। हो जाई। देखो मैडम, जेल वेल भेजे कोनो फायदा ना है, ठीक है? कोनो ऐसन कोनो मर्डर ना है कि हाँ है कि जेल भेज तो दे। तै कैसे आए का ये करे से? कानून ना बताओ पुलिस वालन का कि कौन कानून, ऐसा ऐसा धारा लगाई दिया ना, सोचे ना हो। चूतिया सारे। साहब सुनो बताई, ऐसे आओ। कहाँ आई? अरे सुनबो बतिया हमार। बताओ। नेता हुए, इसी हमार बहुत चला चल बलात है। हाँ। ठीक है, कुछ ले दे के मार डाल के दो, बच्चे हैं, फिर घूस दे के, फिर घूस दे, कहा था मैडम? घूस दे बात, पकड़ चश्मा पकड़ तो। घूस ले दे, घूस दे बात करत है। मैडम, हाथ ना चलाओ तू। हट, हट। ठीक है, बैठ, एकर सारे 76 लगाओ, एकर हाँ, फर्जी 76 लगाओ, बैठ। मने क्या करे साथ है हमारी आपकी, हाँ, तू 76। क्या हो तू? क्या करे साथ है? क्या हो, हम लिखा बाबा। चाहे गवाही हम 50 लाख दे के ऊंची आवाज में बात ना कह सकते हो। यह ग्राम सभा में कोई गवाही तुम्हें ना मिली हमरे खिलाफ। गवाही की बात करते हो, अच्छे अच्छे कहिए गवाही हम लोग बनवाए। हेरो गवाही देखी क्या मिलत है, हेरो? ब्लड प्रेशर में कह दिया भाई। वही करवाई, वही मेहरारू को। हाँ, वही मेहरारू। जिंदगी तोहरे तक लौड़े मिला दी, रखा बताई दी था। हरामी साले के तुझे का ताकत हो क्या कह रहा गाना बजाऊं? अरे अब हमें कौन पता है कि मेहरारू कंप्लेन करवा दी। 14 ठो लड़का है के मेहरारू अपन नाइट में पाओ तो वो नहीं है रे, बेर क्या था? हाँ, गाना छिनरई वाला गाना बजा के चला थे। तो हो लगन का ना हुरमतिया उतरवाए दी बेटी जन। हम नहीं गाना बजावे, मैडम जी, छोड़ दिया जाए। कौन गाना बजा रही? मैडम, तू पता नहीं का लेट का तो खैया निकाल काट दी। कौन गाना बजाए? दिन पर दिन दोनों लटके। लटके? हाँ। के के लटके? अरे, ई सर का हरामी है, कम ना है। दिन पे दिन दोनों लटका। मैडम, का? ऑनलाइन चालान मारी, तीनों जन का मार दी, इनका 76 कह दी, उनका पासको कह दी, और इनका सारे कैसन चालान काटे, पढ़ाई लिखाई लौड़े मिल जाए। तब का? बिल्कुल काटा, मोबाइल ले लाओ। ये लागे से नेतागिरी करत है। हाँ। हाँ, मडवल कह लो, छोड़ दियो, छोड़ो, ये गलती ना कहाँ चला गया? नेतागिरिया तहार कहाँ चला? नेतागिरिया? हाँ। अरे नेता पेता ना हन यार, वैसे झूठे जाल विद्या फैलाए हन। हाँ। हाँ, अपन काम ये से कहा ना, तो अकड़ के का आवत हो? हाँ, छोड़ दियो और कुछ ना करो। अब जस बड़े साहब का है, हम का जाने। मैडम जी, छोड़। मैडम जी, छोड़ दिया। गोड़ पकड़ के माफी मांगो पहले। गोड़ पकड़। छोड़ दे, मैडम जी, छोड़ दे। गोड़ पकड़ के। या साले। गोड़ वही में छुई। पैर छू। अरे, तमीज नाम के आखिर कोनो जिंदगी में ना आए, मेहरारू हम काट दे, हिला के, हम काटे जाए, हम काटे जाए। नहीं, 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 साहब, सही छुआ। हाँ। ई फिर मेहरा तो ई भड़ुआ है का एक नंबर? गोड़ पकड़ा ना। हमें माफ गोड़ पकड़ो। यार, छूट के घरा चलो, परपंच ना करो ज्यादा। हाँ, हाँ, छोड़ो, छोड़ो। चलो, चलो। ए, नहीं, चलो, तुम जाओ पकड़ो मैडम के गोड़। हम तो पकड़ी ले, हम हाँ, तो पकड़ो। हाँ, गोड़ पकड़ो। हाँ, मैडम। बैठ के, बैठ के, बैठ। अरे, कहो, हल हाँ, जाई, हाँ, थोड़ा चलो। बिचार तो है। थोड़ा बिचार काहे हल दे? अरे, कहो तो हल जाई भाई। अरे, लइका तो जात हो, अब चोरी, छिनरई, उचक्की, ई सब बात ना होई चाहिए। अगर बात ना है, को लड़के छिनरा ना, ओकरे 13 लड़के हैं। है तब तो सार का करे वैसी गए रहा। अब वो हरामी है सार, लबलबिहा है। कोई मेहरारू लड़का देखा था तो लबर लबर करा था ज्यादा। नहीं करी थे, हम खाली गाना समझाए दी ना, समझाए। समझाओ ना। दो चक्कर उठ बैठ। उठ उठो, बैठ। बैठो। तो दस गलती ना होई। कहाँ सारे? यस, गलती ना होई, हाँ, दोबारा। तै उठ बैठ सारे, तै। तै उठ बैठ। हम कदे बड़े के मामला के बीच में ना आई परब। बोल। केकरे? कहे थाना पुलिस के मामले में नाहीं पड़ब हम। बोल। कमरिया के दवाई चलत है। ना करब। हाँ, तो ठीक। रहे दे सारे, कमरिया नहीं ऐंठ जाए। नाही, बैठा। हाँ? चक्कर, ओका पूर करे। दवाई चलत है कमरिया के। दवाई, तब तू उनके संती बैठो। अरे, उठ भाई, चल। तब तू उनके संती, लेकिन पूर होई, एक चक्कर तू बैठ। हमरे बैठे उठे तब नहीं बैठ। हाँ, तो बोल काली हमा कि ज्यादा नेतागिरी ना कर पाए। फिर ले आई दवाई, उठो बैठो। जोर लगाए दे तो हग मार। हग मारबो तो हम धोए के, चलो। ना कर, ना हग, ना ऐसे केहू करी गंद। हाँ। निकल, निकल साले, सब निकल। चलो, निकल, मारो, मारो। साले। अरे नेता। हाँ। अब ई चश्मा, अब ई 50 रुपए के लेकर कहूँ नेतागिरी करत क्षेत्र मा मिल गयो, तो मार के चमड़िया उधेड़ देब तहार। तोहरे साथ बहुत नेता का सोधवाए दिहन। भगाओ ऐसे गंदगी लोगन के। चल, भगाओ, भगाओ, भगाओ। चल, निकल, चल, निकल, चल, निकल। चल। मैडम, बताई? हाँ। देखियो, हम जब टाइट बड़े साहब मिल जाते तो हम ऐसे शुद्ध कइ दी था। हाँ, इनके लोगन के ज्यादा नेतागिरी देखावत रहे ना, एक वजह से ही मार मार चमड़ी उधेड़ दे सकते हैं। मैडम, आओ, चलिए एक जगह आओ। कहाँ? ये जगह बालू के खनन होत है। हाँ, हाँ। फर्जी में। चलो, वो देख। हाँ, हाँ, चलो, देख लिया जाए। चलो।